लागत बा मारी डारे गरमी ई भइया, अरे घरवा बहरवा कहूँ रहाइस न हइया। अरे भइया बतावा, बरखा बारिश के महीना मा गरमी एतना भयानक होती बा। घरा वरा मा भाई तब और तपात है। तो कहा कि अलावा 2-4 मिनट बैठ के आराम कइ ले तो भाई रहाइस नाय होत। देखत हा भइया एकदम पसीना से एकदम सारा बोर भइ गएन सारे। अब वहीं का भाई हम कहेन चली यहीं पेड़वा तरा थोड़ी बैठी, हाँ कुछ हवा पानी लागे भाई। लेकिन का बताई यहूँ है हाल बा भाई, यहूँ तनिको हवा बयार कुछ चलत ही नाय। और हो बनवारी बेटवा, का हाल बा? कस आज बहरवा निखर के बैठा हा? अरे बनवारी भइया, भौजी मारी मारी के भगाई दीन का घरा से, आखिया बैठा पेड़वा के तरा। ए सारे बनवारी पाड़े, केहू घर से निकाल सकत है? इतने हिम्मत बा केहू के? तो मोटकी हमें का निखारे? एक दाई डांट दी ना, त थरथरा कांपे लागत ही मोटका। अरे छोड़ा बनवारी बेटा, जानित हम नीक के तू है, केतना डेरवा के रखत है अपने मेहरारू का। ए छेदी काका, अब का बताई हो, जनता यहाँ तू। ये हमार मेहरारू तो हमार जिंदगी एकदम झंड कई के रखे बा, पूरा बतावत है छेदी काका। एक तो मेहरारू से दिमाग खराब भवा, ऊपर से गर्मी, इतना भयानक गर्मी होती बा देखत हा। तो उहे आए के बैठन, हम कहेन चली पेड़वा तरा बैठ के थोड़ी छहाई ले, हवा पानी लागे कुछ, लेकिन का बताई, यहूँ आए के बैठा ही तो सारे के हूँ हवा पानी कुछ ना चलती बा। अरे बनवारी बेटा, तू काहे परेशान हुआ तहा? जब तक तहार छेदी काका जिंदा आहे, तुहका टेंशन लिए के जरूरत नाय न जाने। मेहरारू के टेंशन, गर्मी के टेंशन, घरे के टेंशन, बहिरे के टेंशन, खेती के टेंशन, बहिरे के टेंशन, सब टेंशन के दवा हमरे लगे बा। या देखा, यही के मारा हमरे सब पूरा जुगाड़ कइके हमेशा साथे में टेंशन के दवाई लइके चली थी। ई का बा? अरे, ई खांसी का सीरप है का हो? या सारे बुढ़ऊ, तुहका कहा था, ई हमरे गर्मी लागत बा, मेहरारू के टेंशन बा, तू सारे हमें ई खांसी के सीरप दिया था। अरे बनवारी बेटवा, पूरी बतिया तो सुनबा। हाँ, खांसी के सीरप ना या जाने, खाली शीशिये है खांसी के सीरप के। हाँ भइया, ई बोतलवा में हमरे सब दारू भरे है, दारू, टेंशन के दवाई। लिए घूंट मारा, अब भाई सब टेंशन खतम होइ जाए। अरे तेरी, जा बुढ़ऊ, ई तो बहुत तगड़ा दिमाग लगाया हो। हाँ, काव करी हो बनवारी बेटवा, हमहू अपने बूढ़ा के डेराई थी, यही मारा हम कहन कि लावा ही खसिया के सिरपा वाली बोतलवा मा दरुइया भर के रख लिया जाए। बूढ़ा वो पूछिए कि का भाई, तो कह दिए कि ये खांसी के सिरप और का बूढ़ा। अरे वाह बुढ़ऊ, मान गएन, बहुत बड़ा कलाकार है तू तो। अरे अब तो है ये है भइया। हाँ तो भइया लिया तोहरी तो एक शीशी लइके आ है, लिया मारा तगड़े में एक घूंट, अब्बे देखा सब टेंशन गर्मी फर्मी सब खतम होइ जाए। हाँ ला सुखा ला, ला जल्दी बे, अरे नेक काम में देर काहे ला लो। हाँ लिया पकड़ा भइया, लिया अपन शीशी। हाँ ला, ई काम बहुत बढ़िया करे गया तोहरे सब। बड़ा दिन होइ गया रहा मेहरारू डर से हम पेग नहीं मिला रहा, आज मजा आई है तब तो। हाँ बनवारी बेटवा, अरे मारा मारा एक घूंट, एक नंबर के देसी ब्रांड वाली है। देखा एक घूंट मारते अब्बे झनझनाए जाई दई है। हाँ बस वही तो चाही। अरे वाह काका, ई तो बड़ा मस्ती बा हो। अरे चुलबुला माई, का होई गा रे? का होई गा? अरे बहुत परेशान होई गए हैं हम तो। अरे का तू बैठ के पियता है? अरे कुछ ना रे चुलबुला माई, वो हमरे खोखी आवत रहे बाप तेर ना, तो वो है खांसी के सीरप पियत रहे, हम कहन लावा पी ले, ठीक आ जाए। बड़ी परेशानी होती रही। अच्छा, खांसी के सीरप है? ला, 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 हम पिए एक टाइम, तो तोहरे लगा आए रे। हमरा बहुत तेज खांसी होती बा आज, सबेरहिन से। ये लावा दिया सिरप, लावा हम पी। हाँ, हमरा खांसी सी हुई जल्दी। अरे दुलहिन, तू काहे पियती हऊ सिरपा? तोहरी ताई ना सिरप बा उ। काहे ना पी छेदी काका, तोहू जस कहता। अब दवाई सिरप का, वो मेहरारू का अलग, मनसेधू का अलग थोड़ो रहत है। अरे नाही रे चुलबुला के माई, तै समझत नाही है। हम समझत बूझत नाही ने, लावा हम दिया सिरप हम पी। अरे मोरी भैया रे, तब भा झोल। कस तीत तीत लागत बा सिरपवा। अरे छेदी काका, चला लेकर आ रहा है तब बदरा उतर जाए बाबा। तो बहुत नीक लागत बा। मुड़वा कैसे हमार घूमे लाग। बनवारी बेटवा, अपन भलमानसी चाहे हियाँ निकल ले, काल लेम। हाँ, चला हो काका, चला, चला हो, मैं अपने घर में लुकवाई लिया हो। हे बनवरिया, कहाँ जात है? अरे, जात है हम काम से थोड़ी के। काम धाम का ऐसी तैसी। ला पहले एक शीशी और सिरप ला हमें दे। अरे, चुलबुला बाई, कहाँ से लाई अब सिरप? ये के शीशी दवाइया लाए रहन बजारिया से। चुप! हम कुछ नहीं जाने, बनवरियन नहीं जाने रहे से एक शीशी और हमें सिरप ना मिले, आज तोर बहुत तारा उतार लेब। अरे दुलहिन, का कहत यह लागत बा तोहार तबीयत खराब होइ गए। अरे, तू कौन हो रे? चश्मा लगाए के सलमान खान समझता है अपने आप का। मूड़े में एको बार नहीं, अब बन रहे हैं सलमान खान। यहाँ तुम कौन नहीं आ रे? ला, शीशी मुझे दे। अरे दुलहिन, लिया, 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 एक शीशी हम तो लाए रहन अपनी ताई। तोरे पिछवा कौन खड़ा है रे पुतुर पक्की? अरे भौजी, मैं सुक्खा हूँ, सुक्खे, तुम्हारा देवर। देवर भौजाई बनाता है हमें। हैया काटू मारे पे उड़ा के बाहरिया परबा। तुमको जानता नहीं अभी, मटका नाम है मेरा मटका। आ, जो शीशी लिया है इधर दे मुझे। हाँ भौजी, दिया था, दिया था। हाँ, उसके बाद जा नमकीन और चिप्स लेके आ मेरे लिए। अरे सुक्खा, दुलहिन एक चढ़ गए बा। चल भाग हियाँ, नाहीं त अब्बे नमकीन चना मांगत है, अब्बे नाहीं त बाद में गोड़ो हाथ में जुआए। अरे मुझे दुनिया वालों शराबी न समझो, मैं पीती नहीं हूँ, पिलाई गई है। मुझे दुनिया वालों शराबी न समझो, मैं पीती नहीं हूँ, पिलाई गई है। अरे छेदी काका, अब का होए, तो मोटकी चढ़ी गए बहुत तगड़े बा। अरे अब काव करी हो, कैसे उतरे के दरुइया? काव करबा, तो का थई वही तालाब ला चल के फेंक दिया का? अब सब दारू वारू उतर जाए। क्या बोला बुढ़वा? हमका ताल में फेंकेगा तू? अरे नाही दुलहिन, ताल में फेंके के ना कहत हन, कहत है कि तोहार बनवारी के फिर से तालमेल करवाई के और फिर से बियाह करवाई दी, हम तो कहत है। कौने भिखारी से तुम मेरा ब्याह करवाएगा, हैं? अरे भिखारी से नाय कहत है दुलहिन, बनवारी से, या नहीं बनवारी पांड़े से।